देखो पापा, तू कहत रहो कि हम फेल हो जाब। देखो, हम गँउवा में द्वितीय आए बाटी। गँउवा में सबसे ज्यादा तो प्रिया लाए बाटी, कि तो हम लाए बाटी। उससे ज्यादा कोई नंबर लाए वाए नाहीं पाया है। अब्बे कही तू पास हो जाबो, पास हो जाबो ना, तो पक्का फेल हो जातू। कहत रहन फेल हो जाओ, फेल हो जाबो ना, तब तोहरे दिमाग में बैठा रहा होई कि अगर फेल हो जाब तो घरा वाले फिर कहिए कि हम कहत रहन, हम भविष्यवाणी कइ देन रहा। एक नाता तू अच्छा मेहनत करो, एक नाता अच्छा नंबर पाए बैठे हो। कलिया पापा लाइन है वो प्रिया, जो ढेर कुल्ला रसगुल्ला बनावे खत्ती लाए है कुल पाउडर वाउडर उनके दादा। हमहू सोचित बा रसगुल्ला बटिया तो हम तो वह बाँट दी। लड्डू ये पापा दे देते जो ना 500-500 रुपया, हमहू का 1000। तो काहे ना, काहे ना भैया, वो मतलब रसगुल्ला बाँट सकत है, अपने हमें कम समझत बाटे। जाओ तो लेके आओ, अच्छा क्वालिटी के उनके यहाँ से लेके आओ, बढ़िया क्वालिटी के लड्डुइया। तो पापा हम जाइत बा जौन है मिठइया लाई, कई किलो लाई मिठइया? लगभग मा सीमा पाउडरवा, जौन रसगुल्ला बनावे वाला पाउडरवा, लगभग मा कतना लाए हुई है वो? पापा पाँच पैटी के लाए है जवन है। बनियवा यहाँ गरन, बनियवा कहत रहा पाँच पैटी के लेके गइन हवे। तू ना ले जाबो भैया, तो हम कहन कि अब्बे आइत बाय घरा से। वो पाँच पैटी लेके आए तो का छोड़ो, जाओ तू 10 किलो लेके आओ लड्डू। और वो जब तक बनई है रसगुल्ला, तब तक पूरे गाँव मुँह मीठा होके बैठा होई। उनके बात में हमें उ तिनको भरना है, जो मास्टर के नाम के बाटी। हम भल से पीत खाइत है, यार बार रहित है, तो उनसे पहले हमार मिठाई घरे बटक चाही पूरा। ठीक है पापा, जवन है, जाइत बा हम। जवन हलवाई बाटे, जवन है, निक्के सेठ हियाँ से मिठाई हम लेके आए थे VIP, लेकिन वह महंगा दिए थे, 280 रुपया किलो लड्डुइये खाली वह दिए थे, उन्हीं से लेके आइत बा हम जाए के। चू, अरे यार, तार बेटउआ पास होइगे, तू भाग जाबे बाटेउ। नाही हो गड़बड़, तू कब आए? हम तो देखबे नाही कि पीछा जात रहन महलिया का। का बे, तू तो गए रहो मास्टर साहब हियाँ, का बे तुम्हें मिठाई उठाई नाही खवा के दीन, बड़ा रसगुल्ला बनवाए सुनन है। तो कौनो चीज की व्यवस्था के बाटो कि नाही खाए पिए वाला? नाही हो गड़बड़, हम ना करब यार, तुहूँ जस बाटो, हम उनका खानी यार भंगी नाही बनाइत, हम लड्डू मंगाए बाटी आवत बा, चलो घर पे पहुँचाए दो तुरंत हम। अच्छा भैया, हम इंतजार करी, आवत बा कि ना आवत बा ससुरा, गए बा मिठैया आने।